ए मोटकी, मोटकी, अरे कहाँ गए मोटकी? अरे मोटकी कहाँ चली गई? कौने कोने घुस गए? देखात नाहीं है, सुनात नाहीं बा। लागत है थोड़े क अगवा चल के देखी तो। अरे मोटकी, कौने जगह घुसरी है, नाहीं देखाई पड़त है, कहाँ त है? निकर जल्दी निकर, बहुत जरूरी काम है, निकर। अरे बनवारी, का गोहार लगाए हो, गधा खान नाद देहो? आए तो गएन, का चिल्लात हो, बकर बकर नादे हो? मोटका, तुम्हें इतनी देर से होए रहते, चिल्लात चिल्लात एकदम गटई फाट गई हमार। चलो कुछ ब्यूटी पार्लर वाला, अरे क्रीम पाउडर कुछ लगवा लाई, अरे देखे लायक होइ जाओ। चार ठो घरे नात बात आई है, एकदम बेशकल बनी है। चलो रंग बिरंगा कराए के तुम्हें लेके लौटी। अरे महादेव बाबा, तू कब से इतना प्रसन्न होइ गयो? चलो, एक्के बार आवाज सुनेन, जाई थे, तुरंते तैयार होइके आई थे, तब चली थे। अच्छा चल रे मोटकी, जल्दी जल्दी चल, जल्दी से तैयार करा के लेके आई तोका हम। बहुते तेज तो मोटकी चलत है। बताइए आंटी जी, आपका कैसा मेकअप करना है? दुल्हन वाली मेकअप करना है या कहीं पार्टी में जाना है या गर्लफ्रेंड वाली मेकअप, कौन सा मेकअप करना है बताइए? का कही बहिनी, ई कुल कौन मेकअप हुआ था? हमें पता नहीं है। अरे शादी वादी बा हमरे घरा में, तो जौन वही सब पोता उता के जाथिन, उहे कुछ कही दियो कि तिनका नीक लागे लागी, और का चार मनई ताके हमें। अच्छा तो आंटी जी, आपका ये कहना है कि आपका इस तरह से मेकअप किया जाए कि थोड़ा आप और सुंदर दिखें, चमक धमक आ जाए आपके अंदर और आपको सब लोग देखें ध्यान से। अरे उहे जौन सब अखिया के बरोर नचावत हिन, थरिया डिंग वरिया डिंग, उहे कई देतियो। उतने नाई, और हमार मेकअप वेकअप सही से कई दियो, और बलवा वलवा तिनका काट दियो, और खूब नीक के बनवा दियो हीरोइन खानी हमें, कि सब लोग हमें ही ताकें और केहू ना देखाए हमें। ठीक है आंटी, आप आइए यहाँ चेयर पर बैठिए और फिर हम आपका सब थ्रेडिंग व्रेडिंग करते हैं, बढ़िया से आपको बनाते हैं अच्छा मेकअप करके। अरे दादा रे, अरे माई रे, बहुत तेज पिरात बा, उखाड़ डारिस हमार भौंइया वैया कुलिया। अच्छा रुक जाओ तो, देखी तो शीशवा में हमार अखिया उखिया फोड़ डारियो कि रखियो, और हमार देखी कौन ये भौंइया बनाई हुए, नीक है कि नाहीं नीक है। अरे आंटी, आप ऐसे क्यों बोल रही हैं? ये मेरा 20 साल का एक्सपीरियंस है। हम अमेरिका से आए हैं, अमेरिका से। अरे आंटी, आप ऐसे बोल रही हैं, आपको नहीं पता है कि हमारे हाथ में कितना कला है। अरे आंटी, आपको नहीं पता है कितनी बुढ़िया यहाँ आई हैं और यहाँ से जब निकली हैं तो कोई उनको पहचान ही नहीं पाया, इतना यंग हो गई। अरे आंटी रुकिए, आप अभी देखिए आपको तैयार करने के बाद आप कैसे दिखती हैं, एकदम आप अपने आप को पहचान ही नहीं पाएंगी। अरे हाँ बहिनी, ऐसे कह दियो कि हमरे गौंवा वाले हमें ना पहचान पावे, ना हमरे घर ही वाले पहचान पावे। अरे नहीं आंटी, आप ऐसा मत बोलिए, अगर घर वाले नहीं पहचानेंगे तो आप कहाँ रहेंगी? अरे दहिजरा पूत, जौन बनवैया बा हमरे घरा, बहुत तबाह करे बा हमारे, एकदम जेरा रे कचाहिन करे बा। अच्छा आंटी जी, अब आप ऐसे शांत होके बैठे रहिए, नहीं तो अभी आपका मेकअप सब बेकार हो जाएगा। करी, हमार आदतिये बहुत खराब है, हम शांति से बैठी नहीं पाई, हमेशा बोले मन कहा था हमार। अरे ना जनतू, हम बहुत फेमस है मोटका के नाम से, बहुत ज्यादा फेमस है, पूरे दुनिया में हमें जानत है। अच्छा आंटी, अब आप ऐसे सही से बैठे रहिए, हमारे और भी कस्टमर आए हैं। अच्छा ठीक है, चुपचाप होके हम बैठी थे और तिनका नीक के मेकअप कर दियो। का रे मोटकी, बड़ा टेम लागत है तोका, का बताई हम, हम तो खड़े खड़े थक गए एकदम, बहरे कौने कोने में जाए घुस गए, यहाँ घाम में जीव कचाई गया हमार, तौली लेके पसीना पोछत पोछत थक गए हम, मुँह हमार लाल पियर होइ गया एकदम। देखा आंटी, मैंने आपको कैसा बना दिया। अरे आंटी, आप अपने गांव वालों को छोड़िए, आपके घर वाले भी नहीं पहचान पाएंगे आपको। अरे वाह बच्ची, बड़ा नीक बनाए दी हमें, एकदम रंग बिरंगा, कि घरा वाले हमें ना पहचानिए। अरे आंटी, आपको कोई बुलाने आया था बाहर, वो बोले हैं कि वेट कर रहे हैं खड़े होकर। अरे वो जानी नहीं, हमरे बनवैया खड़े खड़े थक गए हुए हैं। अच्छा आंटी, अच्छा तो आपके हस्बैंड हैं? अच्छा अच्छा। हाँ, हमरे हैंड पाइप हुए, जानी नहीं। खड़े खड़े एकदम कचाई गए ना, बंदर में झांके का आई देखी थे हम। निकर रे मोटकी, जल्दी निकर। आई गए हम, अब रुका नाहीं सकित हम तनिक भर। अरे ये पार्लर वाली, एक बात बताओ। अरे हमरे यहीं वो आ रही है, अरे मने हमरे घरा वाली आ रही, देखात नाहीं बा हियाँ, कहाँ है? बड़ा फेमस नाम आव रहा तो बड़े नीक जगह ला रहे, घर में बियाह हुआ बा, तो चले ठीक ठाक करा लाई। ओह अच्छा, तो ये हैं आपके हस्बैंड। आप पहचान नहीं पाए, आपकी मिसेज ये सामने ही तो बैठी हैं आपके। अरे मोटकी, तोर तो एकदम रूपरेखा एकदम चेंज होइ गए, बदल गए थे। तोका तो हम चीन्ह ही ना पाए। जब हम नाहीं चीन्ह पाए तो गाँव वाले तो बिल्कुल पहचाने से इनकार कर दिए हैं। तो तोहार जान थे एकदम खराब होइ जाबो तू। का कहो बनवारी, हम बदल गए, सही बदल गए। एकदम कौआ हगनी बन गए सुग्गा। अब का बताई, रंगा के चीन्ह पाई, एकदम रंग बिरंगा कपड़वे कुल बदल दीस। एक दाईं तो हमहीं भौचक्का रहि गएन। का हो गयो बनवारी? मने हम बदल गए? हमरे में कौन कमी रहा? पहले बेकार थोड़े लागत रहन, बस ये तनका अब चमके लागेन और का। अच्छा तो ठीक है, आप लोग जाइए, देखिए मेरा टाइम मत नुकसान कीजिए, मेरे और भी कस्टमर बैठे हैं जो मेरा वेट कर रहे हैं, पैसा वैसा दे दीजिए और जाइए आप लोग। चल मोटकी, निकार आपन झोरवा, निकार के दे दे एक नोटिया। कै रुपया भा है? देख पूछ, चल, बहुत देर होत बा, घरा वाले जो नतवा बतवा हैं, इंतजार करत हुइहैं। भागो जल्दी निकरो, इनका पैसा दो, छुट्टी लियो यहाँ से। कै रुपया हमें थमाइ दिया हो, हम झोरवा घर ही दे आए हैं। मने हम बैग लेके चलब कि झोरा लेके चलब? अब हम बदल गए हैं, दूसर में हो गए, देखते नहीं? का बताई मोटका, तू चाहे जितना मेकअप सेकअप कराई लो, कितनो बदल जाओ, लेकिन रहबू तू एकदम मोटा मोटे। अलग जगह ही फंसाई हम्मे। अब दे देबा हम पैसा, अब का बताई, एकदम बहुत परेशान कर दियो हम्मे, जीव आजिज कर दियो हमार। अच्छा ठीक बाटे, जल्दी से पैसवा दियो, अबहीं हमें और सामान खरीदे के है। अरे अभी हमें लाली लिपस्टिक और बहुत चीज काजर वाजर खरीदे के है, और हमें बहुत शॉपिंग करे के है अबहीं। कपड़ो तो नाहीं लिहन, नीक के साड़ी लिए के है, सदियम का पहिनब? अरे मोटका, का बताई हम, तू तो एकदम बिलायती होइ गई। देहिया के हिसाब से तोहार अवजिया एकदम कुल क्वालिटी सब बदल गई, अंग्रेजी बोले लागी। हम्मे देखो फटहा कुर्ता पहिरे वही हाल में है। जनते नाहीं बनवारी, हम अंग्रेजी ब्यूटी पार्लर में आए रहन, यही नाते देखियो इतना निक के बना दीन। और चलो अभी और शॉपिंग वॉपिंग करे के है। ते पैसा अपन काम कर, काम के मेहनत ले और चली हमरे सब। ठीक है आंटी, अब जाइए आप लोग, फिर कभी काम लगेगा तो फिर आना, फिर सेवा का अवसर देना। अरे मोटकी, बहुत पैसा आज खर्च करा दिया, चल घरे पहुँच के सब सामान वामान धर, नहीं गँउवा वाले नहीं तोका चिन्हे, जा जल्दी घर में भाग जा। अरे भैया बहिनी, अब हम घरे पहुँच गए हैं। अच्छा ठीक है, हमरे वीडियो का देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। आराध्या कार्टून देखम ना भूलो भैया बहिनी।